यहाँ। अच्छा, ये बताओ, पड़वा कै छाती होत है, का बताओ? पड़वा के चार छाती होत है। और सुना बात का। हाँ, अब भैंस के? भैंस के एक ठो होत है मोट के यार। जाई त घसिया काटे, परेशान किया हो है। ए भैया, मिल तो गयो। यहाँ आओ यार। का भैया? हम्मे यार थोड़ा दूधे काम रहा। हाँ। तो एक ठो पड़वा कहूँ अपने गाँव में तो देवाई देते हो। पड़वा कब से दूध दिया था यार? तार दिमाग सही है? अरे मने तहार दिमाग ना सही है यार, हमार दिमाग तो सही ना है। हमरे गौवा में यहाँ एक जन के नाम है अनहेरे। अच्छा। वो लइके आए हैं परसों, या भैया यस दूध दिया था कि 10-20 लीटर दे दिया था यार एक के दिना में यहाँ। अरे वो फ्रिजियन पड़वा तो ना हुए? फ्रिजियंस पड़वा हम नाहीं जानत भैया, लेकिन पड़वा हुए। अब जानत हो? हाँ, या तो साहिवाल पड़वा हुई। कुछ होइ सकत है, लेकिन हमें पड़वे के तलाश में हन हम। ए काका, हियाँ आओ, हियाँ आओ, हियाँ आओ। अरे अब काका का बुलाओ तो तुम? अरे रुकबो काका। पहले एक बात हमार सुनोई। हाँ। तुका हम काका कौने एंगल से दिखाई थे? अरे अब भैया या काका कुछ भी तो लगा। अरे हम तुका काका दिखाई थे हो? नाहीं, हमें तो चाचा दिखात हो। अरे यार, दोनों जने एकदम यार बकलोले हो यार। अच्छा काका, ये सब बात छोड़ो। फिर काका कहो यार। अच्छा भैया, ये बात छोड़ो, सुनो बात, ये पड़वा हेरत है, अपने गाँव में पड़वा है केहू के? पड़वा? हाँ। पड़वा? और सुनो, ये ना है, कहा थे पड़वा दूध दियत है। अरे का मुँहा बाए हो, बतइबो भैया, बहुत देर हुआ था यार। ये बताओ, पड़वा कब से दूध दिए लागा? आज तक हम पड़वा के दूध नहीं पियन यार। जानन नाई हो, हम वो बुकिंग ले लिहन है यार, 50 किलो दूध के मांग है, चार पाँच पड़वा मिल जइहैं तो काम होइ जाई हमार। दिमाग उमाग तो नहीं चढ़ाई कौने? पहली बतिया सुनो। हाँ। हमें लागत है पागल है। का कुछ कहा था? आगरा से तो ना है पागल खाना से? नहीं, ताजमहल देखे हम नाई गए ना, आगरा का करी जाब भैया ताजमहल देखे? तो ये बताओ, पड़वा कहूँ दूध दिया था? ए, इनसे मिलो, पड़वा यस दूध दिया था भैया कि 10-10, 20-20 लीटर के बाल्टिया भर जात है यार गरगराए के। तोरे चौकत काहे को भैया? तू यार ऐसे बतिया कहा तो यार, पड़वा कब दूध दिया था यार? का हुलिया समझ लियो पहले। हाँ बताओ, का पड़वा रहा था? पड़वा मैया। अच्छा ये बताओ, पड़वा कै छाती होत है, का बताओ? पड़वा के चार छाती होत है। और सुना बात का। हाँ, अब भैंस के? भैंस के एक ठो होत है मोट के यार। अरे यार, वो पड़वा हुआ जो कि ए, चूतिया ना बनाओ भैया, हम यार, तोरा सब मिलकर यार, का यार बकवास किया हो फर्जी में यहाँ? भैंस का पड़वा, पड़वा का भैंस, बताओ रहा यार। चुप रहो। ये है पागल। हाँ। हम तो कही थे ना, ये पहले तो दूसरे गरहा सावा। हम तो कही थे पोकई काका की लगा ले चलो कबलाई के। पोकई ना है, पोकई काका मर गए कब्बे ना है। हाँ। उनके यहाँ गम्बे पोकई काका हाँ, यहाँ। गम्बे पोकई के यहाँ। हाँ। इनका ले चलो बलाई के। हाँ। वो तनी पुरनिया मन है। ए भैया, देर हुआ था। उनके ज्यादा तजुर्बा है। तो उनका कुछ पता होई। हाँ। तो ये है पागल, इनके लूट लियो सामान वामान। लूटो ना बेचारे के, बताए दो, चलो बाबा। यार, लूट लियो, पता नहीं कितना पैसा कौड़ी धरे हुए पड़वा खरीदे। नहीं, नहीं, बैगवा में तो कुछ गलत दिखात है। आजकल केहू के ऊपर भरोसा नहीं कि लूट लियो, का पता। आओ, आओ भैया, बताओ। ए भैया, गड़िया ही खड़ियाई दियो। गड़िया ही खड़ियाई दियो। हमरे साथ चलो। सुनो, पहला नंबर तो बेगवा उतार दियो। बेगवा काहे के उतार दी भैया, बेगवा? अरे हम रखाई थे, ले जाए काका तुमका दिखाई दिए, जेकरे यहाँ पड़ा हुआ है। पहले जब मोल भाव होइ जाई तब तो भैया पैसा वैसा। अरे तो चलो पहले देख उनके कौन हुआ है। गम्बे पोकई बाबा। हाँ, गम्बे पोकई बाबा से मिलवाई दी ना। हाँ तो चलो मिली थे तो तब हमार बेगिया काहे छोड़त हो? अरे यहीं हम रखाई थे। अच्छा, गड़िया खड़ी आ जाए, बेगिया टांगे रहो। हाँ। चलो। चलो ठीक है, हमें ही रखाई थे ना गड़िया। अब चबिया निकालत हो तू। अरे यार, चबिया ना ले जा पे यार, छोड़ो भैया। देखा तो, देखा तो काका। अच्छा, फिर काका कहो यार। 100 साल पहले मुझे तुमसे प्यार था, मुझे तुमसे प्यार था, आज भी है और कल भी रहेगा। बाबा, का हाल है? अरे राजू, कहाँ रहे बाबा, बच्चा? राम राम। जय राम, जय राम, खुश रहो, का हाल? बड़ा मधुर ठीक है बाबा। ये उमरिया होइ गए तनी भर बाबा, हाँ। ये बहरे से केउ आदमी आए है, वो पड़वा हेरत है। कै ठो चाही बच्चा? साहिवाल पड़वा हेरत है। अरे बाबा, हमें तो अभी जान ले कि दूध एक बहुत काम रहत है। अच्छा। थोड़े हलवाई की दुकान कै लिहन है। अब लगन आइगा है। दूध एक काम रहत है। हाँ, तो पड़वा के जरूरत रहा तनी भर में। 50 लीटर बुक होइ गए रहा। ई काव कहत है बाबा? पड़वो दूध देत है? तमखुइया खाई ली। नहीं, नहीं, खाई लो, तमखुइया खाई लो। बाबा, खाई लो तमखुइया। बहुत, अभी जान लियो कि तोहरे ऊपर भरोसा है हमें, इनके सबके ऊपर भरोसा ना है। तो, देखा तो भैया। नहीं तो भरोसा तो हर रही। अच्छा, ये बताओ भैया, तोरे, मतलब हमरे सबके ऊपर भरोसा नहीं है? फरवा, चुप रहो तुम, बताइए। अरे बाबा का अकिल बहुत पुराना है। बूढ़ पुररिया आदमी है, एक गोड़ कबरे में लटका है, तो मतलब ये ईमानदारी के साथ रहत है। कबरे में लटका है तार गोड़ ठो? अब देखो राजू, उमर तो होइन गई ही। हाँ। तो बच्चा, कई ठो तुम्हें चाही? दूध चाही पड़वा का? दूध चाही। और थोड़ा और तलाश बनी करेन ना। एक ठो हम मुर्गा चाहत रहा, अंडा वंडा खाए करती। बाबू, मेनिया तार फटा है। तो कौनो जरूरी है वही में देखे कहीं है? तो भैया, हमरे मन का देखत हो? अरे चलो, दूर देश से आए हैं बच्चा, वैसे तो ठीक ठाक लागत हो, तो पड़वे जरूरी है? ना, हमें पड़वा ज्यादा जरूरी है, काहे कि दूध बहुत दियत है ना। हाँ, पड़िया कम दियत ही। हाँ, वो दियत है ना ही ना। नहीं, भैया, पड़िया कम दियत ही। वैरायटिया बताई दो, कौन वैरायटी चाही पड़वा? वैरायटी वह कौनो साहीवाल पड़वा देवाई दो इनका, और एक ठो फ्रिजियन जौन होत है। चलो, यहाँ रहो, बताई। यहीं बैठो तनी भर, हम देख ली। कटफोरे हो। हाँ बाबा। हम बताई। हाँ, बताओ। ई मुर्गा नीक मिल गया है। हाँ, नहीं, सुनो, सही कहा था। सुनो। यही पे तो वापस पसवा लाए ना। सुनो, सबके जेब गरम हो जाए। हाँ। अरे बाबा, यह कुल तो हेरी था। अरे, 5 दिन से पान नहीं खाए न हो, पैसा नहीं है। ससुरे, पड़वा कहूँ दूध दिया था, ई पड़वा ही अलग है। तो चलो, ये का जवन है ना, ऐसन बजाओ ई। नहीं, नहीं, सही कहा था बाबा। बाबा के दमा का बीमारी है यार। अरे बाबा, कहे ना तुमको ये तो ऐसन है। हाँ। चलो, हम बताई था, अपन पड़वे जौन कुल है नहीं। हाँ, हाँ। बस ये बुजुर्ग भी बजाए। हाँ, चलो, चलो। नहीं, नहीं, सही है। चलो। अब सुनो, सुनो, सुनो। रुका रहो। दिया के रखे, बेगवा पहले उतरवाए। हमें बतुआई दो तोहरे सबके। नहीं, नहीं, बतुआ बा। ठीक। तो बच्चा हो, कै ठो चाही? अब बाबा, हमें तो वैसे चार पाँच ठौरे काम रहा। 10-12 ठो हम ही जान, हम जानी दर्जन के हिसाब से चाही, तो वो पूछे लागे ना है सबसे। नहीं, नहीं, इतनी औकात कम है, दर्जन ना चाहिए। देखो, एक दुई ठोरी तो भी 6-6 लीटर दियत हैं। हाँ, हाँ, हाँ। और तीन चार ठोरी हैं, कम से कम 12 से 14 लीटर दूध दियत हैं, दोनों टाइम में मिलाए के। अरे बाबा, बाबा, बाबा। अब कसम से बताई थे, हमरे केउ दुहे खाए वाला नहीं है, कुल वह गउँवा वाले वैसे आवत हैं, कुल गार लियत हैं, चला जात हैं। बहुत नीक मिल गयो। तो रुपया उपया लाए हो? अरे, दुधवा ही फराद है यार। रुपया तो बहुत लाए हैं। ई समझ लो, 5-5 लीटर हमरे सबका दे देते बाबा, ऐसे ले जाओ। सही बाबा? पूछो, ये तो घर का नाती लड़का तो यहाँ देखा तो दुधवे पी के बना नहीं देखा था? हाँ, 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 हाँ। नहीं, भैंस के दूध में बहुत ताकत होत है। देखा था? फिर यार, भैंस पड़वा के दूध ले आयो तो पड़वा के दूध बतवाओ, भैंसा के कहा है? हाँ, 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 हाँ। भैंसा का तो अपने एक काम करो बाबा ना, इनका चलो भैंसवा दिखाई दो। पैसवा दिखाओ, लिहाओ सही कि मुराही करे आए हो हमरे? मुराही ना, पैसा बहुत अरे दिखाई यार। दिखाई बाबू पैसवा। अरे पैसा है भैया, का बताई तोरे, अब विश्वास अच्छा छोड़ो, विश्वास है, छोड़ो। पैसा दिखाओ, दिखाओ पैसवा। ए। पैसा तो 1 लाख, अरे। अरे देखा दो बच्चा तनी है। अरे रुक जाओ। अरे देख लिए दो। हमहू छुआ दो बाबा। आज तक हम असली नोट ना छुए। ए बाबा। अरे पहले हमें धना दिया, तोहरे सभी पहले पैसवा के पीछे काहे पड़ा हो? धइ लियो आराम से, धना तोहरे जेबी में धरा है। रखो, रखो, वहीं में रखो। अब रुका रहो, अब धना इनके जेबी में धरा है हाँ, भैया। हमरे बहुत ईमानदार मनई हन। अरे ईमानदार बाबा रखे लिया था पूरा पैसा। अरे मार के बाबा हथौड़ा तू डार न देहे तो। तब बाबा सुनो, ये गड़िया उड़िया चलाए लिया था? हम चलाए बच्चा नाहीं पाई थे, चलो तुम्हारे लाओ बेगवा पकड़ ली ना हुए तो। काहे से नहीं ले जाते देखावा। लाओ। चलो। हे भैया, तो पहले हमें सामानवा चलो, हम दिखाई थे भैया। मिल गए, पढ़े नहीं जाए लायक, चलो, पढ़े जावे, देखवा लइका। इतना मैं स्कूल जा गया नहीं रहा, अब हम जाइत है। अरे काका का नकल करो। आओ बाबू, आओ। हे राजू। हाँ? बच्चा, हमें लागत है कि उन्नतिया हमार बड़कना जौन है, हाँ, हाँ। कहूँ लेके चला गवा है दूरे चरावे कुल का। अच्छा, अच्छा। और न हो तो यहीं भेज देते हो, हमरे छोटकने नतिया को रस्तो वस्तो जानत है। तो एक काम करो ना बाबा, हम जाई तो का भेज दीत है। हाँ। और उ चला आवे, रास्ता बताई दी, गड़ियो चलाई लिया था। तो बाबा पैसा बदिया में लइ लियो, जब हमें दिहो अरे ही। पैसा हिफाजत से रखा, बूढ़ सठवे तो हम तोहरे कहूँ भागा जाइत है। नाहीं, भागा तो नाहीं जात चाही लेकिन पड़वन का कि नाहीं चाही? अरे, अरे, बिल्कुल चाही। दुनिया में हेरबो पैबो नाहीं, खाली हमरन लगे हैं। तब जाइत है बाबा। नाहीं, नाहीं, तो हमें जरूरत है, जरूरत है। तब जाई हम, गोहराई दी। हाँ बच्चा, तू जाओ, तनी जल्दी गोहराई दे। देखो, हमरो ये गोड़वा बहुत पिरात है। अरे यार, बाबा भेजी ना, कहाँ चला गया उनका नतिया हो? ए, यहाँ यार, यहाँ। यहाँ। तोका बाबा बलाइन एक मिला पड़वा खरीदे आए रहा ना? हाँ। तोका कुछ गोलमाल करे के, लूटे के है। अच्छा। एक काम करो, बाबा के लगा चला जाओ। ठीक, जाइत है। हाँ, जाओ, आराम से जाओ। बाबा भाई, आवा ना आए। अरे बच्चा, हाँ बाबा, है कहूँ बताओ। आई गए बच्चा? हाँ, आई गए। ऐसन है, देखो, एक जने दूर देश से चल के आए हैं। हाँ। तो इन्हें पड़वा चाहत है। पड़वा चाही? हाँ, इन्हें पड़वा चाहत रहा भैया। तो ऐसन है कि वो कुल कहाँ है अपने कुल? वाह, वहीं कम से कम 2 किलोमीटर दूर है न, चराई थे उठे यहाँ। आज बहुत दूर लेके चला गवा चरावे। अरे अब का करे, ऐसी कुल घसिए ना रहा कहूँ। अच्छा तो ऐसन करो भाई के बापू, तो भैया से चबिया ले लियो, अब गड़ियन के यहीं पिछवा खड़ी है कहूँ, अब ले आओ, उन्हें बैठाई लो, चलो दिखाई दी उन्हें। मने चलाए वाला लिया था कि एक्सीडेंट कहूँ कइ दिए, तब वो हम चली भरे पड़े जुर्माना। 14 भैंसा रखेन है, तो 13 ठौरी पड़वा है, तो है दो दो तीन तीन गाड़ी, तू चलाई नहीं पावत है। हाय रे दादा, नाई जाना रे, नाई जाना। ले बाबू। लाओ, लाओ। जाओ, जाओ, लेके आओ। ले आन गड़िया, चलो बैठो। बाबा, बूढ़ पुरनिया हो, बीचों में बैठ जाओ। हाँ बच्चा, हमें पकड़े रहो तनी, हमें बड़ा डर लागा। नहीं, नहीं, डर ना लागे, बैठो। अरे, आराम से, आराम से बैठो। चलो भैया, आराम से चले, कहूँ लड़ाई भिड़ाई ना। ए बच्चा, यहीं रोक ले, हम तो नहीं पेशाब कर लिए, बहुत तेज लागत है। अरे बाबा, मैं दियर होते पेशाब बाद में कर लेते हो। बाबू, बुढ़ौती जोग अब रोक नहीं मिलत। उतरो। कइ लो, कइ लो, कोनो मेर कइ लो। हम तो कह रहे पन्नी दइ दी तो ही मैया कइ लियो, तो गड़िया बैठा रहते हो। अरे, चुप हो। करो बाबा, देखित है। तू कहाँ आवत हो बच्चा? अरे हम कहें देख ली, करते हो तो। का अब मने तोहरे हमरे कुछ बात है, हमार बुढ़ाई गवा, तोहर वही वैसे है, तो तू का देखबो बच्चा? अरे वहीं खड़ा रहो गड़िया के लगा, हम आई थे कैसे? पैसवा लिहा रहे हो तो हम। अरे तो नतिया हमार वो है ना गड़िया के सथवा। नहीं, नहीं, सही कहा। जल्दी आए बाबा, हे बाबा जल्दी आयो। भैया, बाबा तोहरे ना आया यार, बहुत टाइम होइ गया बाबू। बाबा हमरे बहुत देर तक करत है, उनके करे के पकड़त है। तो पहिले काहे ना बतायो रहा? कमवा होइ जाए हमार तब। हाँ, चलो बैठो, बता, तुम्हें दिखाए लाए थे ना। पैसवो दे दिहन ना उन्हें तोरे बाबा। अरे, तोहार कमवा तो होइ जाए, जौन कमवा का करवाए लाए थे ना, चलो। चलो, और का बताई। भैया, तनी उतरो, हते लेवा है। उतरो, पार कर ली तब बैठाई। उतरे के परी? हाँ, उतरो ना तो कहूँ गिराए उराए दी तब। भैया, हे! अरे रुको यार, हमें ना ले चल पाओ, हे! हे, रुको यार, हे! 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 लागत है भाग गए यार, कुल मिलाए के बाबा एक रस्तवे में उतर गए रहा, इहो गड़िया लेके चला गए, बर्बाद हो गए हम तो। हमहू भैया पड़वा खरीदे निकरे नहा।